अरे दखिनहा बहिनी, आज तो बजरिया में बहुत भीड़ है। हाँ बड़की जीजी, आज तो सही बात है, बहुत भीड़ है बजरिया में। जाने थे बड़की जीजी, आज हमें बहुत सामान लियक है। घरा में के कुल सामान खतम होइ गा है, नून, तेल, मसाला, आलू, प्याज, टमाटर, कुल चीज लियक है। सब्जी से लइके मसाला तक कुल सामान लियक है आज हमें। अरे ललका बहिनी, सामान एतना कुल तुहें लियक है और ई थैलवा एतना छोट लाए हो, कैसे आई कुल समनवा एमा? हमरे थैलवा में जौन समनवा आई, आई, नाई आई तो हम तोहरे पचन के थैलवा में आधा आधा समनवा रख दियबै, ताकि हमें वजनइयो कम लागे और चला जाए कुल समनवो हमार। देखा थी बड़की दीदी, केतना दिमाग लगावे थी, एक नाते एकरे संगरी बजारे आवे के मन नाई करला हमार। कौनो बात नाई ललका बहिनी, समनवा ज्यादा होइ जाई तो आधा आधा लइ लिया जाई हमरे और घर तक पहुँचाए दिया जाई। कौनो ऐसन बड़ी बात थोड़ी ना है, संगरी में रहा जात है तो एतनो नाई कह सका जात है। आओ, लइ लियो, ताजा ताजा सब्जी लइ लियो, ताजा ताजा गाजर लइ लियो, बैगन लइ लियो, पत्ता गोभी लइ लियो, आओ, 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 ताजा ताजा सब्जी लइ जाओ। अरे बड़की जीजी, हइये बैगनवा बहुत बढ़िया देखात है, चलो इहे लइ लिया जाए तो। आज बैगन के भरता बनावे के मन करत है। आओ माता जी, लइ जाओ, ताजा ताजा सब्जी लइ जाओ। अहि रे मोरी मैया, ई केका कहत है माता जी? बड़की जीजी, केका कहत है ई सब्जिया वाला? हे सुन, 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 केका ते कहे है माता जी, केका कहे है माता जी, हमें बता तो। तोरे अखिया में छगड़ी वाला खूंटी ठोका है, बिलगात नाई है तोका दहिजरक पूत? तोका हम माता जी नजर आइत है? मूड़े मई की कुल बार झरि गए, लेकिन बात करे के तमीज नाई है तनको। अरे बड़की दीदी, मारू दहिजरक पूत के उहे बैगनवा उठाए के खोपड़ैया पे, फूट जाए एकर खोपड़ैया। एतना बड़ा बड़ा मोछ रख्या है, मना कहा था उहे मोछिया पकड़ के झलुआ झूल ली हम दहिजरक पूते के। अरे हम कवन अइसन बेजाह कहि दिहन कि तोहरे पचन एकदम से हमरे ऊपर टूट पड़ी हू? तोहरे पचन माता जी कहे पे गुस्सात हू, तो अब नाई हम तोहरे पचन के माता जी कहब। तुहसे अमही कमे उमर होई हमरे तीनों मिलिन के, और तू माता जी बनाए दिहा हो, बताओ। कम से कम देख लिए के चाही, और जे जौने लायक रहे, उहे मेर बोले के चाही। अच्छा, ऐसे बोलावे क है? आओ मोटका, सब्जी ले लियो, सब्जी ले लियो, ताजा ताजा सब्जी ले लियो मोटका। अरे दहिजरक पूत, तोका देवी माई उठाए ले जाए, ते हम्मे कैसे मोटका कहे है? कैसे कहे ते हम्मे मोटका? अरे बड़की जीजी, ई सब्जिया वाला दहिजरक पूत बहुत ढीठ है, एकरे किहाँ से कौनो सब्जी नाई खरीदे लायक है। चलो दूसरे दुकानी से हमरे खरीद लिया जाई, चलो छोड़ो दहिजरक पूत के। अरे बड़की जीजी, कहो तो हम बड़कू के लगा लगाई फोनवा, उन्हें बलाई हम। अब्बे 2 मिनट में इनके दिमकवा कुल ठिकाने लगाई दीहैं बड़कू। नाही दखिनहा, उन्हें बलावे बिना कौनो जरूरी नाई है। इनके टकलऊ के लिए तो हम ही काफी हन। अच्छा, तोहरे पचन ई बताओ, हम काव कहि के बलाई, काव कहि के बलाई तोहरे पचन के? हम कुछहू कहित है तो तोहरे पचन तुरंत गुस्साए जात हू, तो हम काव कहि के बलाई? तू आपन चुपचाप सब्जी बेचो, हमन के मन करी सब्जी खरीदे के तो खरीदा जाई, नाई मन करी सब्जी खरीदे के तो नाई खरीदा जाई। आइंदा हमन के कुछ बोले भर ना, नाई तो बताए दीत है, यह जौन मोछिया रख्या हो ना, पकड़ के खींच के कुल उखाड़ लेब हम। तोहरे पचन एतना हम्मे बोल चुकी हू, अब तो लइ लियो सब्जिया हमार। बहुत ताजा ताजा है सब्जिया हमार। हई बैगनवा तो भेनवा तूर्या हन अमही खेतवा में से, हई गजरियो बहुत मीठा है, लइ लियो, थोरहिक लइ लियो। सुनो, सुनो, तोहरे यहाँ से तो सब्जी अब लेब नाई हम, एतना तो जान लियो। एक तो जैसे बजरिया में हमरे घुसा गए और शुरुए में मूड खराब कइ दिहो। हमन के अमही पूरा सब्जी, पूरा मसाला पड़ले है खरीदे का, और पूरा मूड खराब कइ के रख दिहो। चलो बड़की जीजी, वरियन चलो, वहू वरियन खूब बढ़िया बढ़िया सब्जी देखात है। आओ चली, वही वरियन ले लिया जाई। अरे हम्मे माफ कइ दियो, लेकिन हई सब्जिया लइ लियो, हमार सब्जिया बहुत बढ़िया है। अब नाई हम कुछ कहब तोहरे पचन के, कब्बो भी नाई कुछ कहब। नाई, नाई, अब हमरे सब्जी नाई खरीदा जाई तोहरे यहाँ से। हमरे जाइत है अब आगे, वहरियन से ले लिया जाई हमरे वही ओर से। आओ चली बड़की जीजी, अब वो देखो वहरियन खूब बढ़िया सब्जी देखात है, यनहू से नीक नीक सब्जी देखात है। आओ चली वही वरियन से ले लिया जाई। अरे का बताई ललका बहिनी, पूरा मूड खराब होइ गया हमार। अब कुछ खरीदे उरीदे के मने नहीं करत है। चलो तोहार कम से कम सब्जिया उब्जिया खरीदवाए दीत है, मन करी तो खरीद लियब अपनहू, नाई तो नाई खरीदब। अब मूड खराब होइ गया हमार आज। अरे का करबे बड़की जीजी, जब उहे मेर दिमकवे एकरे पास है तो का करबे अब? चलो छोड़ो बड़की जीजी, आओ चला जाए, आगे चला जाए, चलो आगे।